का हो गया? अरे, ई तार काम हमें ठीक नहीं लागत है यार। ओकरे पुछिया गोड़ा पर का। कहाँ साँप, कहाँ है भैया? कहाँ है? अरे यार, इधर नहीं, घर मा है यार, घर मा है, घर मा बहुत मोट साँप है, 30 फुट का है। अरे 30 फुट यार। का साँप है घर मा। अरे, 50 फुट ई मोट, और 50 फुट घर मा। अरे, ज्यादा ना फेंकव यार, तहार छपरी छपरा ना होई 50 फुट मा, हुआँ 50 फुट के अतनो ना फेंकव यार, 50 फुट के कहाँ साँप होएगा तहरे घर मा, बड़का ऊ बने हो। अरे सही में 50 फुट के सपवा है भैया। अरे ज्यादा मोट होए तो हम पकड़ ली यार। अरे ज्यादा ऊ ना बनो, हुआँ हम यहीं पकड़ लिए। अरे चले जाबो तू, सबही सिखात हो, तू ना पकड़ो। अरे केहका बुलाए रहे हो साँप पकड़े? अरे हम इन्हें जानत रहे तो इनका बुलाए लिया। अरे ये साँप पकड़े इनके। अरे हम कौन में पकड़ी थे, पूछो हमार का नाम है, बताई देते रे, बताई देते। बताई, वही तो बताई थे, बिचौन ठोक दिया तो। हाँ, बता। अरे ये जात है घर में साँप पकड़े, साँप वाप नहीं मिलत है तो करिहउआ में बांधे रहत है। वहाँ ऐसे खोल लाइक दिखाई देते हैं कि यह लियो साँप पकड़ लेके आयन। तू यही कारनामा करत हो, बेवकूफ बनावत हो सबको, जनता का ये बेवकूफ बनावत हो, मूर्ख। ये ससुर, ई हरामी है भैया, ई ससुर कमीना है। अरे का कुछ पता वता नहीं है, ई झूठे लांछन लगा रहा है भैया। अरे सुदर्शन जो तुनके ये मंगरू खिया गए रहा, तब कमरिया में से खोल के सपवा नाहीं देहो रहा, हम नाहीं देखे ना। यही मेरा ना करो, पैसा वैसा ना दी, फिर संझा कहबो एक ठो बोतल ले आओ, मुर्गा ले आओ, सरो चुप रहो। भैया कहाँ है साँप, हम सब पकड़े लाइत है। घर मा है, घर मा। बहुत बड़े हैं भैया। ठीक। झिक झिक ना करो यार, साँप निकारो पहले बताई। चल पकड़, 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 जल्दी पकड़। अरे हम अकेले ना जाब, हमरे डर लागत है हो। ये कहाँ डर लागत है बे? अरे यार, मकरईपन ना करो यार, साँप पकड़ो यार जल्दी से यार। चल ले, चल, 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 चल। का हो गया? अरे, ई तार काम हमें ठीक नहीं लागत है यार। ओकरे पुछिया गोड़ा पर का इतना भारी, अब हमें काट ले तब का होत यार? अरे यार, हम मंत्र भुलाई गए ना बे। अरे तोहरे मंत्र के चक्कर में आज तब हमें काट ले, हमार कुल हम काम खतम होइ जात। उ इतना मोट हमें साँप भैया नाहीं लागत है, अजगर हुआ अजगर। दवाई निकाल और जब मार ओकरे मुंह पर, बेहोश होए तब हम आई। हम मंतरवा भूल गए, तोहिन मारो। भूल गया? हाँ। ससुर नहीं के, एका खोले के कहा रहा बे? अरे हमें का पता रहा कि मुट्ठी खोले के कि नहीं खोले के रहा, बताइबे नहीं कियो। अरे चूतिया के पट्ठे उल्लू साले नहीं के, पूरा मंत्र खराब कर दी सी ससुर। निकाल दोबारा। अरे इन्हें आवत तो आवत थोड़ा है, झूठे मंत्र वंत्र मारत है, कुछ ना आवत तो आवत है। इधर आओ, का कही साले नहीं कि इनका आवत जात नाई है। अरे ससुर, पैसा वैसा ना दी, तोहका मार देब, अब्बे फूट जाबो। चल पकड़ ना, चल पकड़। हम तनी अपन लुंगी कस के आई थे, बताई, पकड़ तो तू। यार, 1.5 घंटा से ड्रामा किया है यार। अरे 1.5 घंटा ना पकड़ पाओ तो बताओ यार। अरे यार, परेशान ना रहो यार भैया, बस पकड़े लिए थे, बे मत चलवा देखा करो। अरे मालिक, का पकड़िया हन? पकड़ लिए। अरे जल्दी आओ, मुँह पकड़िया हन, बहुत भारी है। अच्छा, अच्छा, आई था। अरे मालिक, जल्दी आओ। पकड़ लीजिए। हाँ, मुँह चापे हन। अरे बेटा, मुँहा कैसे पकड़ ली? इतना हिम्मत कहाँ से आएगा तोरे रे? अरे उ सब अब छोड़ो, उ सब अगर मुँहा हम सब में सपवा ना दिखाओ, तू पकड़ो, चलो, तो हम देख ले, अब तो डराई छोड़ देता, दोनों जन का काटी मर मुराई जाबो, पकड़ो मालिक, चलो दादा रे जल्दी। दादा, आज तक हम पूँछ नहीं पकड़ पावा, तो मुँहा कैसे पकड़ ली रे अरे दादा? मालिक, पकड़ो। रुक जा, रुक जा, पुछिया के कैसी है? अब हम नीचे ना ताकब, हम देख लेब तो अपने डर लागी, छोड़ देब हम। ये का ऐसे हमहू इधर ताकी थे, डर के मार, हम उनका का पता, हम सब डराई थे बे। अब वो ताको ना, ऐसे ले चले बाहरे, उन्हीं को अपने पटक दे। रुक जा, पुछिया पकड़ी थे। पकड़े रहे रे, पकड़े। मालिक, छोड़ो ना, बहुत तन मनात है, डर बहुत लागत है हमरे। ये सारे हमरे ना डरवाओ। अरे पकड़ लिहन, पकड़ लिहन। का पकड़े हो भैया? अरे मुँह पकड़े हन, बहुत तन मनात है, बहुत जाबिद है भैया, हमें नीचे ना तकायो, बहुत डर लागत है। का पकड़े हो, का पकड़े? पुछिया पकड़े हो? हाँ। और तू का पकड़े हो? पकड़े हन मुँहा। अरे निचवा देख लो तनी भर का पकड़े हो यार। नहीं, बड़ी डर लागत है, नीचे ना देख। नीचे ना दिखाओ यार। नीचे ना दिखाओ। हाँ, ना। अरे ये पाइप पकड़े हो, नीचे देखो। ये पाइप पकड़े हो। इंजन रखे रहे, इंजन के पाइप है कि गन्ना में पानी चलावे के। अब तू का पकड़े रहे? पुछिया पकड़े रहे। ये देखो पुछिया, ई ट्यूब रखा रहा, हिम बांधा रहा। वही तो कही, इतना मर्दराज पहलवान दोनों जने कैसे हो गए, चप्प से घर में घुसे हो, तैसे कैसे पकड़ लियो? ससुर नहीं के तो अपने काम से बाज ना आइबे। का पकड़ ली जाबे? अरे वो या मोट लंबा लंबा देखा तो हम पकड़ लिया, हमें का पता कि सांप ना होए। वो लंबा लंबा देख के कुछ और पकड़ लेबो, सरे मार डारा जाबो। 5 घंटा होइगा तू सब नाटक किया हो, समझे पायो? चश्मा उतारो तू दोनों जने, तो देख ना पइया हुआ जौन है। अरे चश्मा उतारो, देखो तो अंधियार, दोसर में तू उतार के चश्मा पकड़ ले, दोसर पकड़ो तो दोसर नाटक ना पकड़े को तो जा यार। अरे ऐसा है, तनियाव ना ज्यादा, अब अजगर असल बहुत पकड़ा है, और तू 1700 दे में यार बुलाए लिहो है तू यार, तनियात है यार, बड़का उ बना हो। 1700 रुपया, रुपया ना हो यार, 1700 दिया को वैसे आओ फिर, डर के मारा हुआ पुक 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 करत है दोनों जने, पूत तुड़कत है दोनों जन के। अरे चलो वैसी बताई, 1700 रुपया दिहो, 300 यका लेके आए के दिहन है, तो हमें पकड़ लो, चला बताई इनका। तनियाव ना ज्यादा। ए, लेके जाए बताई, तो का कुछ वैसे आवत जात है बड़का उ बड़ा, हाँ। अरे यार, तू निकलो, दोनों जने बताइए, निकलो। पकड़े रहो बे हम। अरे हम छोड़ब ना, तू काहे का बताया दी था बड़का उ बड़ा हो। अरे हमें जानत नाहीं हो। अरे। एक से एक का अजगर पकड़ा है। अरे मैं अपने आप का का समझ लिहिन ही यार। मालिक शांत, अरे मालिक। यार मैं कहा थे हमें साला फक्कू बतावत है। अरे मालिक, अरे जौन है, जौन कहा थे। कहा थे कि कुछ जानते ही नहीं हो। बताओ निका तो हम का बताई हाल। पर ई का होई बे? अरे हम सोचा तोहरे मिर्गी आवत है तो ससुर नहीं कहीं मिर्गी ना आवत है, ससुर हुआ मिर्गी ना आवत है, हुआ झूठा ही नौटंकी मचावा रहा बे। अरे जब से आवा गा है, ना तो उ पानी पूछिसी, ना तो यक्को आसकी पूछिसी, और ना उ सोहताए कहिसी यार। तो हम कहें यही बहाने सोहता लीन जाए, वैसो अंदर डर लागत रहा यार, डर के मारे गील होन जात रहा। तो यार सुताई लियो। हाँ, सुताई लियो यार। अरे अपने जीवन में यहाँ, रे बाप रे बाप, इतना करियर सांप पहली चक्कर पकड़े आए हैं, दाव नाई लागत है यार। अरे तब तू पकड़त कहाँ रहे हो? करिहाओं बांधे रहते हो, वही सांप पकड़ दिखाई देते हो। अरे ससुर पालतू रहाबे, चल बकवास ना कर। ये बता, आटा निकाल बताई, दूसरा आइडिया लगावे परी ओका पकड़े कई थी। मालिक। हाँ? आटा तो खत्म होइगा ना है। अरे ससुर नहीं के, अबहीं छोटू किराना वाले खेल लायन है बे, 35 रुपया किलो आटा कहाँ से खत्म होइगा बे? तो खत्म होइगा ना। अरे बैगन कुछ ना है मालिक, वहाँ ना है, खत्म होइगा ना है। अरे ना है मालिक। देखी ना आई है अबहीं खत्म। ई का होई बे? अरे वो थोड़े सा हम सोचा कि संझा के दू ठो रोटी बनाए खाए लेबे तो थोड़ा बचाए लिया। ए, तोहरे ऐसी तैसी मारू, हुआ तो बड़ा लंबा लंबा फेंकत रहे हो, बुलेट से चलित है। बड़का लंबा लंबा झारे रहे हो। अरे तो कुछ ना है, तो हम सोचा कि बताइन के हम अपन मन भर लिया, शौक पूर कर लिया इसे। सुन बताई रहे, मोटरनवा कहाँ का? वो तो इधर ही कहूँ घूमत होई। तो सुन, हमरे पास एक ठो आइडिया है। हाँ। बोरा एक ठो लेके आओ। हाँ। अब बोरा के मुँह आगे खोल के हम रखित है। हाँ। अब पीछे से ते डंडा से हुसियाए, जैसे वो निकरी, हाँ। अब बोरा में आई, बस हम तुरंते पकड़ चप्प से मुँह बांध लेबे ओके। हाँ। हाँ, बस पकड़ लीन जाई। अब सी चूकेंगे ना है, जब बोरा लेके आओ। चलो। जल्दी से अंदर जा। हाँ। हम यही बोरा ऐसे पकड़े खोले मुँह बैठा है। हाँ। और उधर पीछे से ते डंडा से हुसियाए, जैसे भागी, हाँ। बोरा में आई, बस चप्प से पकड़ के अब से उनका सलूक छोड़े के ना है। जा, जल्दी जा, हुसियाओ। ठीक। फुस, फुस। मालिक। हाँ? आई जात हूँ उधरे। देखो। मालिक। हाँ? तोरे लगई पहुँचा आला है। अरे बोरिया के मुँह चीरे हन। हाँ, पहुँचा आला मालिक। पकड़ लिहन घर वाले, पकड़ लिहन। अब सी पकड़ लिया घर वाले। मालिक। आए। अरे मालिक, तनी सुन तो लियो। अरे सारे नहीं के बाद ही सुनाई लिया, वैसे डर लागत है। अब सी पकड़ छूट गए तो पकड़ ना मिली बे। अरे मालिक सुनो तो। अरे चुप रहो बे। अरे मालिक देखो तो का पकड़े हो। अरे तुम हमारा डंडा पकड़ लियो, मुसियाओ तो साफ साफ तनी सा डंडा लगा पकड़ के चाप के पकड़ लियो। चलो नहीं के हुआ ना बताए पाई जा बे। अरे तो कहा तो देखो, देखो तो तकते ही नहीं हो। हम जानी सपवा हुए बे, एकरे पाए हम नहीं ताकत हैं डर के मारे। नहीं, नहीं, खेल लियो, खेल लियो, खिलौना खेल लियो, बिल्कुल खेलो खूब। मालिक, हाँ? आओ, कबड्डी, कबड्डी, कबड्डी। का बता, कबड्डी खेलत है साले ने। अब सुनो, एक काम करो। नहीं, नहीं, अब तो हम तहार एक काम ना करब, अब तू हमार एक काम करो। ऐसा रास्ता चुप्पे पकड़ लियो और दोनों जने चले जाओ। खूब खेले आयो।